बहिनी, तोरे खिया ई कवन सिस्टम आटै? एतवार के दिन तेलवाई। एतवार के दिन तेलवाई वलवाई नाय चाही बहिनी, यही ले भले सुमरवा कइ लिहे होतू, सबेरे तेलवाई होइ जाती और संझा क भतवानी होइ जाती। नाही दीदी, समय घड़ी बिचारिन पंडित जी ना, त समय घड़ी ठीक ठाक ही रही, त कहिन एतवारवा तेलवाई कइ लिया जा। तब ना बहिनी, तेलवइया भतवनिया जब एक्कै दिन परि जात है ना, त बड़ी भीड़ होइ जात है। तेलवाई भतवान एक्कै दिन जब परि जात है बहिनी ना, त बड़ी भीड़ होइ जात है, जानिउ। इहे मान के चला कि 12 बज जात है बहिनी, खाली तेलवाइये तेलवाई हुअत हुअत। और जानती हउ बहिनी, भतवानी केतनी भारी भीड़ रहत है। वही मंतरी क पूजा हुए, कथा हुए, त देवतन क पूजा हुए, हियंगा गड़े। ये जान ले बहिनी, मंतरी क पूजा हुअत हुअत संझा होइ जात है। यही के मारा पंडित जी से दिन घड़ी बिचरवाइ लिहन बहिनी, कहिन दिन घड़ी सब ठीकै ठाक बाटे, एतवार के तेलवाई कइ लिया। 5 का कहे हैं पंडित जी, 5 बजे तेलवाई शुरू कइ दिया जाए। चला, जब पंडित जी बिचारे हैं तब ठीकै ठाक बाटे, कराइ दिया, बिहान का भीड़िया खतम होइ जाए। हाँ बहिनी, करवाइ दिया बाय करे, नहीं बिहान का भतवानी रहे त बड़ी भीड़ होइ जाए, तेलवाई भतवान वही महादेविया लागी जात है। त दीदी, तोर पतोहिया कहाँ गई? तैयारी वैयारी नाय करत हइन कुछ तेलवाई वलवाई के। यही कहूँ होइहैं बहिनी, सबेरवे से त लिपना पोतना भिरान रहिन कुल मिला। हाँ बहिनी, आजकल के मेहररुआ के त सजाई बजाई में बहुत टाइम लागत है, सजती बजती होइहैं। हरे हरे बसवा काटया जिनी बाबा, बसवा चिरैया ले बसेर जी। कोली ले लो, भुड़का ले लो, कोली ले लो, मटकी ले लो, भुड़का ले लो। अग दहिजरा क पूते, के तही का दई दीस रे कलुआ? बाबा दीनी बूढ़ी, कहीं ले जा अपने बूढ़ी का दई दिहा। रे मोरी मैया, का बताई, ई बुढ़ौती में बुढ़वा एकदम सनकि गवा बाय। बतावा ले, नान भर के गेदहरा क हड़िया मटकी पकड़ाई दिहे हैं, अब्बे कहूँ गिराई दिए त पक्का से फूटी जाए कुली। अगुन साइत कई चीज होई जाए बंटा धार। ए बहिनी पकड़, जल्दी पकड़, उतार, नाई फुरई गिराई दे त फूटी जाए। अल्लाह, हमई दे। तावा ले, पूजा पाठ के सामान पकड़ाई दिहिन गेदहरा का। अरे हमरी माई रे, बड़ा गम्हीन बा मटकावा तो। जा बहिनी लइ जा, यही लगे घर मा धइ आवा। नहीं, यही कहूँ धइ देबू त लड़के बच्चे फोड़ डरइहैं। और कवन काम करे बा बूढ़ी, बतावा जल्दी हमका। काम करे बाद मा, पहिले जाते अपने माई का, अपने चाची का, कुल का हेर के लइके आओ। देखता कहाँ चली गई कुल मिली। घरे बियाह परा बाटे, इनके सब जनी क पता नाई ना, का जानी कहाँ लुप्पा लुप्पा निकरी जात हिन। हे दादी, हमार मम्मी, आ हमार बड़की अम्मा, आ हमार चाची, सब जनी गए हैं ब्यूटी पार्लर मा। अरे मोरी मैया, ई दशा देखा बहिनी, घरे बियाह आ बहुरिया पीपर बीने। देखत है रे दीदी, तेलुआई के टेम होत बा, आ नानी लोग ब्यूटी पार्लर मा बैठी हैं जाए जाए। हली में तेल भरे के बा, चौक पूरे के बा, सात सोहागिन नेउते के बा। त बहिनी नाउन ना आवतिन तोहरे खिया, नाउन का बलवाई लिया, आ तोहला के हरी नटारम करा, अबे पतोहिया आइन जइहैं। अरे बहिनी, तेलवैया के दिन कवन नाउन अइहैं? नाउन त बिहान अइहैं भतवनिया से। अच्छा, अरे बहिनी, तोहरे खिया जैसा रिवाज हुए, हमरे हिया त तेलवैया से आवाथिन। वही नौनिया लीपे, वही नौनिया चौक पूरे, वही जाए सबके घरे घरे जनावे, कुल वही करत है बहिनी। त बहिनी, चला अपने दुनो जनी जवन कई पाई तवन कई ली, जुहाई जुगताई ली, नहीं तोहर पतोहिया पता नहीं कई बजे आवे, लेट ना हो जाए तेलवैया का। अरे बहिनी, हम का बताई, ओनही कुल मिला सब चीजिया धरे उठाए हैं। अब का जानी कहाँ तेल बा, कहाँ परई बा, कहाँ काव बा, का जानी कहाँ सेंदूर धरे हैं, कहाँ कहाँ हम हियरब। गजब हयू दीदी, तूहू गजब हयू, तोहार पतोहियो गजब है। अरे बहिनी, जब उनके सबका ब्यूटी पार्लरवई जाए के रहा, त चार छह दिन के पहिले चली गई होतीन। ए, नहीं तो यही भीरी मनहु सबका ब्यूटी पार्लर सूझा बा। उहई निहादी बाटे, गोइडे आए बारात, त समधिन के लाग दकाव दकाव। बहिनी, तब काव करबे करबू? जब उन्हें नहीं है, तबे कुल काम होए, तब बैठ के आसा गोरा। ए दादी, तू चिंता ना करा, हम जात हई सबके घरे जनाए आउब तेलवाई ओलवाई। केकरे केकरे घरे जनावे बा, हमें बताई दिया। अरे भैया, तू काव जाबा जनावे, तू सबके घर देखे है, सबका जानत है केकरे केकरे घरे कहे के बा। या दादी, तुहका कवन पता, ये पूरे गौवा में केकर कवन घर हुए, हमसे ज्यादा के जानत है। खाली नाव बतावा केकरे केकरे घरे कहे के बा, बाकी हम हैंडल कर लिया। अरे भैया, अपने पटीदारवा में सबके घरे कहे के बा, और टोला पड़ोस में सबके घरे कहे के बा। त त नाव बतावा बूढ़ी, नाव। केकरे केकरे घरे कहे के बा? कहत है बहिनी, कहत बा हमें बताई दिया, हम जाई जनाइ आई। ई नान भर के गेदहरा का काव हम पठाई? अरे बहिनी, हमका त लागत बा सही कहत बा तोहार नतिया। जानिउ, अब तोहार पतोहे पता नाहीं कई बजे लौटे, तेलवाई के लेट वैसे हुअत बा। कलुआ जनाए आए गौवा भर में, तो कम से कम अइहे तोहार पतोहिया हाली हाली तेलवाई शुरू कइ देइहे। नौवा बताई दिया जाए, उ सबके खिया जनाए आवे। हाँ दादी, तू नाव बताई दिया केकरे केकरे घरे कहे बा, हम जनाए देबै। अच्छा तो फिर ध्यान से सुन, यहरी चला जाए विजयी खिया, और ओकरे बाद लड्डुआ खिया, और फिर यहरी चला जाए लंबू खिया, ओकरे बाद यहरी अपने पटी, अब हाँ, मलकिनिया खिया तो भुलाइन गएन, मलकिनियो खिया जनाई देहे। ओकरे बाद फिर सीधे खड़ंजा पकड़ ले चला जाए पूरब वारी, गंजे खिया, निन्हकू खिया, और ओकरे बाद वहरी रामबली के घर लइके रामबली खिया कहि दिहा। ओकरे बाद हग्गनवा खिया ना भुलाया, हग्गनवा के माई रहिहैं, उनका बताई दिहा, वह गौने वौने बहुत गावत हिन, हग्गनवा के माई कहि दिहा। और तब के अपने बड़की अम्मा खिया चला जाया, लखनऊ वाली खिया। हाँ, अरे सोनू भैया खिया। हाँ, हाँ, जान गएन बूढ़ी, जान गएन। हाँ, और फिर चला जाए वहरी अपने पटीदारे में, वहरी किरसन भैया खिया कहि दिहा, और रामकुमार भैया खिया, और के बाटे? जा रह जाए बहिनी, हम तो लड़िकवन का नउवे भुलाई जाई थी। फिर चला जाए जयपाल भैया घरे से लइके सीधे सबके घरे जनावत चला जाए, फिर चला जाए वहरी कोने नदिया के तीरे पप्पू के घरे, पप्पू खिया जनाई दिहा। तब के फिर वह सोझे खड़ंजा बीचे वाला पकड़ लिहा, चला आया यहरी उनके खिया, जंगली खिया, जंगली खिया लइके पूरा घर जनाई दिहा चारी बारी। और ओकरे बाद आके पहुँचा घंटिया खिया, घंटिया के माई क कहि दिहा। बाद फिर सीधे पहुँच जाया भैया बगिया में, गुड़िया के माई क कहि दिहा। और गुड़िया के माई के बगलिए वह बा, ओके, चननिया के माई, चननिया के माई क कहि दिहा। और नेताइन है वही बगली, नेताइन का कहि दिहा। हाँ, यहरी एक घर भुलाए गए रहन, निरहू खिया जनाई दिहा। ए बूढ़ी, ई बीचे बीचे में का तू बतावत हवा कि एक घर, एले भले कहि दे पूरे गौवा में जनाए आई छुट्टी। अरे भैया, जेकरे जेकरे घरे नेवतो हुआ तो ओकरे घरे कहबा कि पूरे गौवा में जनाई दिया बा? यहरी होइगा, पूरब टोला होइगा, अब सीधे खड़ंजा पकड़े चला जाए पच्छू वारी। यहरी चला जाए रुबिया खिया, ओकरे बाद इंदर सेनवा खिया, ई झलियाहव खिया कहि दिया, भुलाया ना, झलियाहव खिया, वही लम्बरदाराइन खिया, लम्बरदाराइन के पतोहिया हुए, वहू कहि दिया। फिर वैसे सोझे पकड़ लिहा खड़ंजा, चला जाए अपने वहरी काकी घरे के वारी, और अपने बड़की अम्मा खिया जनाई दिहा, और अपने दोनों काकी खिया जनाई दिहा, और हाँ, और वहरी चला जाए ताले के वारी, एकदम कोने, सूर्या से खिया और रमिया से खिया। हाँ, उनके दोनों जने खिया जनाई दिहा। आ यहरी चला जाया, तब के लौटिया तो ओकरे खिया कहि दिहा। आ जा रह जाए, नउवे भुलाई जाई थी। का रे बहिनी, एतना मनई के नाव गिनाई देहे, उ भुलाई ना जाए? नहीं दादी, हम भुलाब ना, हमरे याद बा। ओकरे बाद वैसे सोझे चला जाया, खड़ंजा पकड़ के पक्की सड़क पे, वहरी सुनील खिया कहि दिहा, और ओकरे बाद किरियसर वाले खिया, और ओकरे बाद यहरी लौटिया तो बिछिया खिया कहि दिहा। हाँ, अभियवा खिया ना भुलाया, अभियवा के माई क बताई दिहा। चला ठीक बा बूढ़ी, अब हम जान गए, जाथी सबके खिया जनाए आउब। जा भैया, सबके खिया बताई दिहा अच्छे से, कहि दिहा तेलुआई हुए जाती बा, सब जनी कटोरिया लइ ले आवत जा। जात है, सबके घरे जनाई दिया बा, कहि दिया हमरे खिया तेलुआई हुआ बा, सब जने कटोरिया में तेल लइ ले चला। आह, देखा इनकै नाना कै, कहत है कटोरिया में तेल लइ ले आई है। अरे तेल नाई लइके आउब भैया, कहि दिया छूछा कटोरिया लइके आई है। ठीक बा दादी। हे बहिनी, कलुआ क तो पठाई दिहन गवा बा जनावे। आवा चली अपने सब भीतरिया देखी, जवन हुए तवन जुहाई जुगताई ली। हाँ दीदी, उहे तो हमहू कहत रहन, चलू देखी काव बा काव नाय। भेज दिया लेटर कबूतर से, कबूतर से, बन्ना मेरा आया स्कूटर से। भेज दिया लेटर कबूतर से, कबूतर से, बन्ना मेरा आया स्कूटर से, बन्ना मेरा आया स्कूटर से। बन्ने की मौसी बड़ी रसीली, अरे बन्ने की मौसी बड़ी रसीली, छीन लिया लेटर कबूतर से, कबूतर से, बन्ना मेरा आया स्कूटर से। हाँ, भेज दिया लेटर कबूतर से, कबूतर से, बन्ना मेरा आया स्कूटर से, बन्ना मेरा आया स्कूटर से। पराइन चाची, ए पराइन काकी। का बा? कल्लू भैया, बहुत गौनई वौनई गावत है। अरे काकी, आज हमरे खिया तेलवाई हुए, कटोरिया लइके आई हूँ, अब तेलवाई मांगे। अच्छा अच्छा भैया, अब्बे होए तेलवैया? हाँ, तेलवाई शुरू हुए वाली बाटे, कटोरिया लइके जल्दी आयु, दादी कहे हैं। अच्छा ठीक बा भैया, अब्बे आई थी। भैया, तोहार मम्मी उम्मी कहाँ गई? तोहार बुआ उआ ना आए हैं? तू आए है सबके घरे तेलवाई जनावे। ए चाची, हमार बुआ, हमार मम्मी, हमार बड़की अम्मा, हमार चाची सब गए हैं ब्यूटी पार्लर। ना ठीक आए, अब्बे जेकरे घरे जाब, सब कहिए होत देखा, लड़का आए बा जनावे तेलवाई। जाई अपने मम्मी के लहंगवा पहिर ली, तब आई सबके खिया जनावे। ए हाँ, अब सही बा। मेरा बन्ना खो गया रे लखनऊआ पिक्चर हॉल में, मेरा बन्ना खो गया रे लखनऊआ पिक्चर हॉल में। पापा ढूंढे अलियन गलियन, मम्मी बीच बाजार में। रे पापा ढूंढे अलियन गलियन, मम्मी बीच बाजार में। मेरा बन्ना मिल गया रे बन्नी के संग कार में। मेरा बन्ना बैठा रे बन्नी के संग कार में। चाची, ए चाची, अरे कहाँ गई हो चटकीला चाची? का बा बहिनी? चाची, हमरे हियाँ तेलवाई होत बा, अब्बे आयु तिया लाने। कहो बहिनी, तू केकरे घर के हुआ? तुहका चीन्हत नाय है। अब केकरे घरे हम आउ तेलवा आने? अरे चाची, चीन्हियो ना, हम बनवारी के बुआ के बिटिया हुई। वही खिया आयु तेलवा आने। हैं? बुआ का बिटिया? बुआ का बिटिया हुआ बहिनी, तो काहे चाची कहती है हमका? मामी कहा के रहा। तेरी की होई गे गड़बड़ी। तो का बात बा ना, अपने घरा सबका चाची चाची हरदम कही थी ना, तो यहू वैसे निकल गवा। तो ठीक बा मामी, आयु तेलवा आने। हाँ बहिनी, आउब काहे ना, अब्बे आउब। तो बहिनी, तोहार मम्मी ना आए है का? अब की तू ही तेलवाई वलवाई जनावत है। हाँ, मम्मी हमार आए हैं। मम्मी हमार आए हैं, हम इनका पठाई नहीं कहीं जा, तू इन जना आवा। अच्छा, चलो ठीक बा बहिनी, अब्बे आउब। जल्दी आयो मामी, तेलवाई शुरू हुए वाली बा। ठीक बा बहिनी, जाए अब्बे आउब। हैं, बनवारी भैया के जवन दीदी हईन, वही तो बड़ी गोरहर गोरहर ये है, एकदम उज्जरी उज्जरी गोरी चिट्टी। और का बिटिया बा तनी करिया कैसे भाई? हमका लगत अपने पापा प परी बाय। चला इनके खिया त जनाई दिहन, अब चली और केहू खिया जनाई। भगवान हमें झूठे लड़का बने के पठाई दिहन, लड़की बने के पठाए होते बढ़िया नीक नीक लहंगा पहिरी चमेलिया खान, और बढ़िया हार वार पहिरी त मेकअप करी थी। हाँ? चली देखी दुई चार घर और बचा बा, उन्हों सबके खिया जनाई दी, तब चली घरे। हो जैसन सोचले रहली वैसन बन्ना मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। जैसन सोचले रहली वैसन बन्ना मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। थोरई लमहर पातर छरहर थोरई थोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। थोरई लमहर पातर छरहर थोरई थोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। अरे ए चाची, के बा हो घरा मा? हक तेरी की, फिर भुलाई गयल। मामी कही। अरे मामी निकरा हो घरा मा से, के बाय? अरे ए बड़की मामी, छोटकी मामी, मझिलकी मामी, अरे निकरा हो जल्दी। ई के आ मामी, मामी कहि के गोहरावत बा बहिनी, जाई देखी तो। अरे आवा हो मामी, तेलवाई जनावे आए हई। अरे का बा हो बहिनी, इतना जोर से चिल्लात हऊ कब्बे से? अरे मामी सुनियो ना, आज हमरे हियाँ तेलवाई हुए, आयु तिया लाने। केकरे घर के बिटिहनी हुए, एका तो कहियो देखे नाई रहन हम गउँवा मा। केकरे घर के हुआ बहिनी, केकरे खिया तेलवाई हुआ ती ब्याय? अरे मामी बनवारी खिया, बनवारी खिया खोई हम, उनके बुआ का बिटिया, और उनके खिया तेलवाई हुआ ती ब्याय, आयु तेलवाई कराए। अच्छा हाँ हाँ, आज तो तेलवैया बा उनके खिया। ठीक बा बहिनी, आउब। एको दाईं देखे नाई रहन बहिनी तुहका ना, तब चीन्ह नाई पायन। तोहार मम्मी ना आए है बहिनी? आए है मम्मी हमार, घर है। त बहिनी बनवारी भैया के कौने दीदी के बिटिया हुआ तू? बड़की की मझिलकी की छोटकी? अब दसा देखाई है जहमती भाई। ए मामी, हमन के बड़के दीदी के बिटिया हुई। अच्छा अच्छा, बन घुसरा वाली के? हाँ हाँ, अच्छा ठीक बा बहिनी, जा औरो केहू के जनावे क होए जनाई दिया, अब्बे हम आउब। अब्बे ना, यही लागे चला मामी, नहीं तेलवैया होई जाए। हाँ, हाँ, ठीक बा बहिनी, जाई कटोरिया लै आई, तब वही लागे आई, नहीं तेलवा के थूम लिया बाई। हाँ, ठीक बा, कटोरिया वटोरिया लइके तू पहुँचा, जाई हम दुइ चार घर और बचा बा, उनहू खिया जनाई दी। बनवारी के दीदी के बिटियावा के बरवा कैसे बा, एकदम झीन झीन। खैर चला, आजकल तो बॉय कट वाला जमाना चला बा, लड़की लड़का चीन्हिन ना मिलते। एकदम संझा हुआ चली आवत बा। अब जौन करे के बा तौन बाद में करबे, जाई कटोरिया लेके पहिले तेलवा लै आई, तेलवैया होए आई, तब वही लगे जौन करे के बा करब। अरे हे ललकी दखिनाही, आइ तो गएन अपने सब ब्यूटी पार्लर से लौट के, लेकिन बड़ी लेट होई गवा। हाँ बड़की जिज्जी सही कहती है, बूढ़ा के पारा गरमई हुए। हम तो जात हई बड़की जिज्जी पिछुआरे कई और खिड़की कूद के हाली जाबे। यही की जाब तो बूढ़ा अब्बे 10 गारी से कम न देइहैं। अरे बहिनी, कई जनी खिड़की कूद के चलबू, वहीं पता लगे टेंगरी वंगरी टूट जाए ना, तो फिर बियाह बियाह ही रह जाए। बतिया तो सही कहत हऊ भौजी, लेकिन हमरे सब तो कूदिन जाबे। दिक्कत तो तोहरे वाली बाय। आई जा बहिनी, तुहू का जनी का ही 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 केहे है। ये डर के मारा हमार हवा निकरी जाती बिया है। हे जिज्जी, हम तो कहत ही चला धड़धड़ाए के हल जाई घरा मा, अब्बे जवन हुए तवन देखई जाए। और का जिज्जी, थोड़ी देर गुस्सइहैं बूढ़ा, मुँह फुलाए रहिहैं, तब के खुदे सही होई जइहैं। वैसे तेलवाई के देर हुआ बा, बस अब तेलवाई में भिराई जइहैं। अब की जान बहिनी, तेलवाई के देर हुआ बा, बूढ़ा ध्यान ही ना दिए। हाँ, चल के अपने सब हाली हाली कुल करई लागा जाए, वहीं बूढ़ा भुलाई जइहैं। का कहियो भुलाई जइहैं? अरे बूढ़ा भुलाए वाली मनई है, बिना अपने सब जनी क भद्दरा उतारे में भुलाए ना सकतीन। हे बहिनी, अबहीं तो गउँवा में केहू खिया जनावो न होए तेलवैयो। तब तो बढ़िया बा भौजी, चलू अपने सब चली पहिले गउँवा में तेलवैया जनाए आई, ओकरे बाद तब आवा जाए। अब अम्मा बिगड़िहैं तो कह दिया जाए गई रहन सबके खेत तेलवाई जनावे तो लेट न होए। हाँ बहिनी, ई बढ़िया मस्त आइडिया बा। ए ललका दखिनहा, तोहरे दुनो जनी बहिनी जा घर मा, अउ देखा जवन करे क होए कराई बूढ़ा के साथे, अउ हमरे दुनो जनी जाई तेलवैया जनाए आई। बड़ी चालाक है यू जिज्जी, तवने हमरे दुनो जनी जाई अब्बे चार गारी सुनी, अउ तू मजे से आपन तेलवाई जनावा। एक काम करा जिज्जी, तुहू बिट्टी जा घर मा, हमहू ललका जिज्जी जात हई तेलवाई जनावे। हाँ दखिनाही, अबहीं सही दिमाग लगाए। जा जिज्जी, पहिले तू ही जा घर मा, हमरे सब जात ही तेलवाई जनावे। चुप रह तू बहिनी, बूढ़े से बचे के मारा त हम कहत ही रहन जाई तेलवैया जनाए आई, आ तू कहत हऊ हमहिन पहिले जाई। ए बिट्टी, अम्मा तुहका नाय डांटतिन, तुहका बोलिहैं ना, तुहिन पहिले चला, ओकरे बाद वही मामला शांत कइ दिहू त हमरे सबका बलाए लिहू। नाही भौजी, रहई दिया, हमका ना बोलिहैं माई, अब्बे तोहरे सबसे ज्यादा हमहिन का गरियाए। अहे नहीं नानी लोगन के साथे तुहू बौराई गए हयू, हम ना जाब भौजी आगे। चले जाए बहिनी, तब का होए, चला फिर चारों जनी चली तेलवाई जनावे। बलिया जिज्जी, जेकरे दुआरी जाबू चार चार जनी सब काव कहिहैं, वो देखा, एतना जनी तेलवाइये जनावे आए हैं। तू यहीं रहा, हमरे सब जात है, है नहीं तो। चला हो बहिनी, चली तेलवैया जनाए आई हाली हाली, तवने बूढ़ा के गुस्सावा से तो बची जाई। चले जाए, मेकअप वेकअप कुल सामान यहीं ले है बैगी मा, अब एका लेके चली गउँवा भर मा टहरी। अरे तो का बहिनी तू ही लेहे है, हमरे सब तो लेहे है। चला जिज्जी, हमरे सब चलत है, चला। ये करिया दुलहिनिया सुबेरवा से निकरा आया तनहन, अबहीं का लौटिया फिर कहाँ जात हया? अरे मोरी बहिनी, अब लिया ले, होइगा कल्याण। भा भौजी, माई आई गई का? हाँ बहिनी, लागत तो बा बूढ़ई हुए। रे तोन्हन कुछ बोलते काहे रे दुलहिनिया? अरे मौसी तू? अरे ई तो मौसी हुए। का बहिनी, तू सब जनी हिया दुआरवा खड़े होई के काव करती है? देखती है तेलवाई के लेट हुआ त बा, तोहार अम्मा कब से परेशान हईन, आ तू सब जनी ब्यूटी पार्लर घूमती है। हे मौसी, ब्यूटी पार्लरवा से तो हमरे सब कब्बे न आए गए, लेकिन अम्मा के डर के मारा घर में हलाइन के हिम्मतिया नाय कहती बिया। तो वहरिया सब जनी कहाँ जाती रही हो? ए मौसी, हमरे सब कहन ना कि चली यही लागे गउँवा भर मा तेलवैया जनाए आई, तब वही लागे घर आई, तब की जान बूढ़ा ना बोलाई। लिया ले भाई, तोहरे सब जनी के तेलवाई जनावे के परी बाटे। देखत यहाँ संझा हुए वाली बाटे, अब तलवा दुआरे पहुँचते पहुँचत अन्हियार होई जाए। तब का अपने कुल घरे तेलवैया कइ लेबू मौसी, गउँवा वाले मनइवन का बलावे के परे ना, अटीदार पटीदार टोला पड़ोसिन का सबका। कई चिंता ना करा तोहरे सब जनी, तोहार बूढ़ा कलुआ के पठाए हई, गा बा कलुआ जनावे तेलवाई। सब जनी जल्दी चला, अब कहाँ कुल सामान धरे हऊ कुल निकारा। कब्बे से हमहू तोहार माई हेर हेर परेशान होई गएन, न तेल मिलत बा, न हरदी मिलत बिया, और न सेंदूर मिलत बा, न मटकी मिलत बिया। अब बिहान जौन भतवानी हड़िया लागे कलसा वलसा भरे का, वही धरा बाटे। कोसा वसा, ओका संभार के धई दिया जाए, नहीं फूट फाटी जाए, लड़के सड़के फोड़ डरावे। चला बहिनी, एक काम तो अच्छा भवा, कलुआ तेलवाई जनाई दिहिस। अब चला हाली हाली अपने सब जौन करे क होए कइ ली जल्दी। हाँ जिज्जी, डरावा जाए, डराती रहा जाए, चला एक बार हाली जावा जाए, केतना गरियइहैं बूढ़ा। अरे बहिनी, गरियइहैं वरियइहैं ना, चला हाली हाली कुल सामान दिया वनका, हेरत यहाँ परेशान है। चला हो जिज्जी, तू ही चला आगे, तू ही धरे है कुल सामान, चल के दिया अम्मा का। ए हमार माई लोग है, त इहे चाहत हिन कि हमहिन 10 गारी पाई पहिले। अरे बड़की जिज्जी, बड़ी बड़कवा हयू, सब चीजिए में जब तू ही आगे रहत हू, त हम काहे पाछे रहबू? जाए आगे। पानी परे जाए बहिनी, बड़ा होइन का नाई चाही, न नैहरन में बड़ा रहे, न ससुरन में बड़ा रहे, नाई बड़ी गति रहत है जेव का। एक बात त बाय, हमरे दीदी के तीन के तीनों पतोहिया एकदम अलबियली हईन। हम तब कही हमरे दायु के रची है, लेकिन एनहन तो वहू से ज्यादा दायु के रची हईन। हाँ मौसी, अब तुहू ऐसे कहबू? अरे दुलहिन, एमा कहे वाली कवन बात बा? तू सब जनी त खुदे नंबर वन हयू। हे जिज्जी, अब डरा वरा ना, चला दन्न से हला जाए, जौन होए तवन देखा जाए, है नहीं तो। हाँ चल भौजी चल, चल अम्मा कुछ कहिहैं त अब हम संभाल लेब, चल। का बूढ़ा क हम एतना डेराई थी, डेराई तो राई थी ना, चला। चला मौसी, अगवा खड़ी काहे है? अरे बहिनी, डेरातू ना तो चलतू ना अगवा तू ही। अरे नाही मौसी, वतना तो डेराबे करी थी, चला तू ही अगवा। अच्छा फिर आवा। अरे हमरे बलमुआ कई पतली कमर, पलटनिया मा जाई नहीं देब, पलटनिया मा जाई नहीं देब। अरे हमरे सजनवा कई पतली कमर, पलटनिया मा जाई नहीं देब। अरे हमरे दुल्हवा कई पतली कमर, पलटनिया मा जाई नहीं देब, पलटनिया मा जाई नहीं देब। यह देखा, गौनई गावे लागिन। अबले हु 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 करती रहिन, अब गौनई निकरती बा सब जनी के। चला अब माई गौनई गवाए नीक के। मोरे पछवरवा लवंगिया कई पेड़वा, लवंग चुअई आधी रात जी। मोरे पछवरवा लवंगिया कई पेड़वा, लवंग चुअई आधी रात जी। लवंग कटाई बाबा पलंग सलावई, चारौ कोने पावा लगावई जी। लवंग कटाई बाबा पलंग सलावई, चारौ कोने पावा लगाई जी। बुआ, ए बुआ! ई, धत तेरी की, हमहू एकदम पगलई है। मामी, ए मामी! अरे के बा हो घरा मा? मामी, नानी, मौसी के भाई हो? अरे निकरा दुआरवा। अरे ए मामी, मौसी, नानी कहाँ गई हो? दिया तो बहिनी किया या? मंगतिन वंगतिन त ना आए बा कौनो। और दिया खुताओ। अरे, ई तो बड़ा नीक नीक लहंगा वहंगा पहिरे बा। ई मंगतिन थोड़ा होए। का बा बहिनी? काहे ताए गोहरावत ही रही हो? ये जरूर हमार मौसिन लगी है। ए मौसी, आए है तेलुआई जनावे। तेलुआई? केकरे घरे बहिनी, केकरे घर के तू हुआ? हम तो चिन्हतई ना आए है। अरे मौसी, चिन्हियो ना, हम बनवारी के बुआ के बिटिया हुई। अच्छा, बनवारी चाचा खिया के? हाँ, आज उनके खिया तेलवाई होती बा, चला तेल ले आवा, और गौनई वौनई गाय आवा तेलवैया में। अरे हम कहाँ जाबे, हमरे गौनई वौनई ना आवत, अब अपने मम्मी के पठावत हई। ठीक बा मौसी, जल्दी पठावा, तेलवाई शुरू हुए वाली बा, जल्दी कह दिया आवे। हाँ ठीक बा, पठावत हई हम। चला सबके खिया तेलवाई जनाई दिहन, अब चली घरे। जनी मम्मी वम्मी, बड़की अम्मा अम्मा आई कि ना आई ब्यूटी पार्लरवा से लौटी के। देखा केतनी बढ़िया बढ़िया सरसों फुलानी बाटे, केतना मस्त मौसम लागत बा। अरे आ त बहिनी फागुन नाई लागी गवा। आज त झूम झूम फगुआ गावे के मन कहे। अरे नयन तरसे हो, नयन तरसे, नयन तरसे हो, नयन तरसे, नयन तरसे हो, नयन तरसे, परदेसी न आवै, नयन। गीतिया नाई गाया। अरे हाँ मौसी, टिकनवा वाली गौनैया त गौबे नाई करन। टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, सब काम सुफल होइए। होए गणपति कई किरपा हो, सब काम सफल होइहै। टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, सब काम सफल होइहै। होए गणपति कई किरपा हो, सब काम सफल होइहै। लिया अम्मा, साइत सगुन कई दिहन, अब जवन मन कहे तवन गावे सब जनी। अरे मटका बहिनी, अबहीं त दमदार वाली गवनैया बाकी न बाटे। त गौतू नाई दीदी। अरे टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, अब काऊ टिकबू। ए नहीं कल्लू के बुआ कई उहई हो, अब काऊ टिकबू। जा भौजी तू, अब्बा फिर जान लियो, हमहू शुरू कई दियब, हाँ। शुरू नाई कर तू, तू अकेला है, वो हमारे चार छह जनी है। अरे कैसे, कैसे? अकेले कैसे बा हमार बहिनिया, हमहू नाई है? हाँ, चंपा बसंती की ऐसे ना जाना, हिलाई दई है तोहरे छह जनी का अकेला है। हाँ, हाँ, उ तब अब्बा पता ही चले के के का हिलावत बा। अरे टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, अब काऊ टिकबो, हो अब काऊ टिकबू, ए नहीं बन घुसरा वाली कई, उहई हो अब काऊ टिकबू। अरे तो फिर अब्बा जाने रही दखिनहा भौजी। या दीदी, धीरौ ना गाओ, ना अब्बा उनके सब जनी अपने सबका हराई देई है। अरे टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, अब काऊ टिकबू, अरे अब काऊ टिकबू, ललका कई उहई हो, अब काऊ टिकबू। अच्छा, त हम पछाड़ गएन, तू पहिले हमें नेउती दिहु, रहि जा। अरे टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, अब काऊ टिकबू, हो अब काऊ। चंपा दीदी, बसंती दीदी, गुठला दीदी कई उहई हो, अब काऊ टिकबू। अरे टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, अब काऊ टिकबू। ओनही मोटका भौजी, ललका भौजी, दखिनहा भौजी, चटकीला भौजी कई उहई हो, अब काऊ टिकबू। अबहीं के भवा बढ़िया मुकाबला। अरे हे बहिनी, ये बुढ़ियावा त बची न गईन, इनका त नेउतबई नाई किहिउ। अरे टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, अब काऊ टिकबू। ए नई बुढ़ियावन कई उहई हो, अब काऊ टिकबू। अरे टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, अब काऊ टिकबू। अरे बिदुइया देखई वालन कई उहई हो, अब काऊ टिकबू। हाँ? अच्छा, बस करा, बस करा बहिनी, अब रहाई दिया। हाँ, तू तो केहू बाकी नाई लगाई, सबका नेउती दिहु। हाँ, ये बन्ना वन्ना गावा, एक आठू बढ़िया वाला। बजावा ढोलिया जीजी, गाई बन्ना गीत। हाँ, तो ढोलिया हम बजौती नहीं, गाओ दखिनाही। काला दुपट्टा यहर सरके, वहर सरके, बन्ना दीवाने का दिल धड़के। काला दुपट्टा यहर सरके, वहर सरके, बन्ना दीवाने का दिल धड़के। बन्ने के सिर पई वो मौरा सोहई, अरे बन्ने के सिर पई वो मौरा सोहई। बन्नी कई मौरी यहर सरके, वहर सरके, बन्ना दीवाने का दिल धड़के। बन्नी कई मौरी यहर सरके, वहर सरके, बन्ना दीवाने का दिल धड़के। काला दुपट्टा यहर सरके, वहर सरके, बन्ने दीवाने का दिल धड़के। अरे बन्ने के कानवा कुंडल सोहई। यह देखा, शुरू कई दिना लाइक बलाई। अरे पहिले चन्नन कहबू कि पहिले झुमकई पहिराई दियबू? अरे मौसी, तुहू बिचवा में कुपुटी दिहु। अब चाहे पहिले वका कही, चाहे पहिले वका कही। हाँ, पहिले ऊपर से सिंगार होए कि नीचे से सिंगार होए। अच्छा लिया बूढ़ा माई लोग, तोहरे वाली कह दी। बन्ने के माथे वो चंदन सोहई, बन्ना के माथे वो चंदन सोहई। बन्नी कई बेंदिया यहर सरके, वहर सरके, बन्ना दीवाने का दिल धड़के। बन्नी कई बिंदिया यहर सरके, जब से आए हैं, यक्कौ गौनई नाय गाए हैं। मौसी, एक ठो अपन वाली नाय गाय दिए तू, पुरन के जमाना वाली। अरे बहिनी, हम काव गाई, अब गटई वटई चलबई नाय करती। वैसे देखा तू हरदम खोखी आवा करत है। अरे मौसी गावा, अब खोखी वोखी खुदे भागी जाए। हाँ हाँ मौसी, अपने जमाना वाली एक ठो गाय दे। अच्छा ठीक बा, नीक बेकार गाउब, और सास न भरि पाउब तो अपन पुरवावत जायु। अब हँसियु ना सब जनी। अरे नाही मौसी, हँसा काहे जाए, तै गाव। मैं अपने श्याम का दखिनवा ना जाई दिया भाई, मैं अपने श्याम का दखिनवा ना जाई दिया भाई, जौ तोहरे भूख लागे हमसे बताई दिहा। श्यामा जौ भूख लागे हमसे बताई दिहा। लड्डू यौ पेड़ा है लावा आवा। एह देखा, यही के मारा कहती रहन बहिनी, हमार सांस फूले लागत है, लेकिन तू सब जनी मानी नाय, मौसी गावा, मौसी गावा। ई खोखिया भतार काटी पीछा नाय छोड़ती बिया हमार। अरे मौसी, कौनो बाती नाय ना, गावा वैसे गावा। लड्डू यौ पेड़ा है लावा आवा बसाई दिया बई, मैं अपने श्याम का दखिनवा ना जाई दिया बई। लड्डू यौ पेड़ा है लावा आवा बसाई दिया बई, मैं अपने श्याम का दखिनवा ना जाई दिया बई। चला बहिनी, बहुत होई गवा, अब हमसे ना होए, अब हम ना गाय पाउब बहिनी, देखा दे हमार सांस फूले लाग। चला मौसी, एतना गाय दिहु, बहुत होई गवा। ये बड़की माई, हम गाई? हो देखा बहिनी, ये काई का गई है। का रे कलुआ, तई हियाँ का करते मेहररुअन के बीच में बैठी के? अरे भौजी, भुलाई गई, उ बरुआ ना हुए, एक ठो बरुआ ना रहते टीका ताई सुहागिन के साथे। अरे हो देखा, हमही बैठाएन, हमही भुलाई जाई थी। बड़की अम्मा कहा तो गाई एक ठो। अरे गौते नाई भैया, का एमा पूछे के बा? My dear बन्ना दुकान जाएगा, my dear बन्ना दुकान जाएगा, हो अपने बाबा के साथे ससुराल जाएगा, हो अपने बाबा के साथे ससुराल जाएगा। 24, 25 वो तो वाइफ लाएगा, 24।